भौजी, का या बनौती है? दाल या धरे है। दाल सुन के तो मने खतम हुई जात है खाना खाए के। तो कौन छप्पन भोग चाही तुमका? एक तो यही डेरा डारे पड़ी रहत ही, ऊपर से दुनिया भर के डिमांड। कुछ कहत यह का भौजी? का कहिए भौजी, कुछ ना कहत यह भौजी। अब उहाँ रहत रहे ना, तो कभो चाउमीन लेके आवत रहन, कभो बर्गर लेके आवत रहन, रोज कुछ न कुछ लावत रहन। तो दीदी, उहाँ काहे चली ना जातू, जाके खाए ले चाउमीन बर्गर। अब यहाँ तो दाले है, दाले मिले, खाए को खा, ना खाए को ना खा। गए, गए चिटिक के। अब सासू से मोरी लुक लगाए जाएगी। इतने का तो बनी है, एकदम मंथरा है, मंथरा। जहाँ कहाँ रहत ना, वहीं बवाले करावत है। और लक्षण, लक्षण तो हे भगवान, हे दादा। चाउमीन खइहैं बेचारी, चाउमीन खाए के पाई जइहैं तो और न खिसकिहैं हियाँ से। हाँ?